है ले यार। अरे यार, तोहका भाटा मंगा रहे, तो आटा काहे लेके आया? चला, इतना पैठन होइ गयो। अब सोख है पूरा पानी। कहा तही चोखे लाल। हाँ काका। यार, ई है तोहार शादी तय होइ गया यार, बहुत बढ़िया हो, पार्टी देता है लिट्टी चोखा के। हाँ। हाँ, ई है ठंडी में लिट्टी चोखा खाए में मजा आ जात। कहा तही चोखे लाल, तनी एक आध लहसुनवा छीला तो। अरे यार काका, 7 घंटा से हम का कहा थी, हाथे नहीं धोए, लेटरिन गए रहे। जा पहले हाथ धोए के आओ, ले पानी। अरे। करावा तही जल्दी करा। हाँ काका। हाँ। यो बहुत बड़ा उठाई दे है यार। यो नींद तरसा है यहाँ। ला काका, का कहाँ धरी? एका धरा, ई ठाई। के पे धरी? तो का धरे का तही की? अच्छा। तुहूँ अच्छा पैसा चूना लगवावत है हमरे। बस। का हो, ई का होता है? अरे यार, इनके शादी की पार्टी करते ही ना लिट्टी चोखा के। अरे यार, बतउबे का होता है? अरे, कहा तही लिट्टी चोखा की पार्टी देता है चोखे लाल। कब से तू सोखा हो गया यार? अरे, सोखा नहीं कहा तही, लिट्टी चोखा की पार्टी देता है, इनके शादी तय हो गया है। अच्छा, अच्छा। हमार, हमार, हमार। अच्छा, लावा फिर लहसुन वहसुन छिलाई ना। अच्छा। रहा जब तू का छिलउबे यार, हम छील लेंगे, तू जाए के आटा ले आवा। अच्छा, जात है। ई आग लहसुन वहसुन छीला, जल्दी बनावा जाए तो फिर, ठीक है? आगी लाग गया है चोखे लाला। सही कहा था। हाँ। है ले यार। अरे यार, तोहका भाटा मंगा रहे, तो आटा काहे लेके आया? अरे तो का हमरे भाटा के बगीचा है का? लाए तो वही जोन कहा। अरे यार, तो का, अभी बतावा, एमा हम आटा मिलाई? भाटा मंगा रहे यार, तू आटा ले चला आया। मिक्स कइ दे ना, इहो के बढ़िया। बतावा ता, टमाटर आलू के बनावे पर जाई चोखा। कब एमा पाई चल दिया है का ई? अरे, हमका लागत है गोरुन के चलावा रहा ने, वही के लाए थे। गोरू चलवने उठा लाया तू। हाँ। ए, हमका यही सब खवबो करिहैं। लाओ चोखेलाल पानी दे यार, आटा सानी। ले। का फ्रिजिया के पानी उठा ले का यार, ठंडा आता है। अरे अब का करी, तू तो कहा कि पानी लेता आवा, जा, पानी तो पानी होत है यार, बरत नहीं यार, फूकी का। अरे यार, इनका देखा, पानी गिरा दे, पूरा बुता गए। चल, कापी लेके आओ। जा लेके आ, जा। पूरा मारन पानी नड़ाई देहन। अरे यार। चला, इतना पैठन होइ गयो। अब सोख है पूरा पानी। का बे, पार्टी का है, माटी का है लेके? अरे राम हो, अरे तो यह चीजिया कही थी ना कि साफ साफ बोला करा, साफ तो बोलबे ना। अब हम जौन पाए तौन लेत है। अरे यार, चोखेलाल जलावा यार, का ई कौन बहिरा पाला पाई गया है यार। यार, तो माटी लाए के हमार डाल देन यार। जा तू कुल ना करे, राम कृपालू जाके बुलाए के लेके आवा तू। जा भैया, जा, हटा तू, हटा। यहाँ अच्छे सोचे बाटी। सही से बताए दे के कब बुलावे का है। राम कृपाले का। अच्छा, जात ही। कहत ही काका। हाँ। अपने घरे में अटवा सानत है का? आए। तब है या भौजी हमका बतावत रहे सारा। जानकारी ले चला गया था काम में। इनहू सब राम कृपालु को बोला ले। का भैया, तोका ठंडी नहीं लगत है का? तुमको नहीं लग रही है क्या? हमको तो नहीं लग रही है। तो हमें उससे क्या करना है? कौन प्यार यार? यार, यार। अच्छा, का भैया, राम कृपाले के देखिया है का? घर पे होइहैं। का? घर पे होइहैं। मर गए। यही आटा सन चुका है, भौरा लगावा। ला। अरे यार, राम बिहारे मोटे काका। का भवा? गजब भैया यार। का बाबू? का भवा? अरे राम कृपाले मर गए ना। अरे राम! कोई यार ठंडी लग गई का ओके? हाँ। चला भाई यार, देखा जाए, करक दे। एक सब धरा। चल। अरे राम हो। चला हो। अरे राम कृपाल काका, अरे राम हो, अरे राम कृपाल काका, अरे राम हो, अरे हमरे सदिया में होत्या तो पनीर खात्या, अरे राम कृपाल काका। अरे राम हो, अरे राम कृपाले बहुत बढ़िया आदमी रहेन यार, 50,000 रुपया हमरे शादी का देहे रहेन। अरे राम हो, चला बढ़िया भा मर गए यार, 50,000 रुपया न दे परी। अरे राम हो। बहुते ही ज्ञानी मनई थे। जन्म से लंड रहेन, अरे राम हो। ऐसा ना गिनावा नहीं, राम कृपाले किया गद्दा हो जाए। अरे राम हो, अरे राम हो, हे भगवान, हे भगवान, अरे राम हो। ये का होता है, वही सब? रुका हियाँ। का होता है यहाँ? अरे राम रे! का होता है यहाँ? अरे राम कृपाले जिंदा है। 50,000 रुपये निकाल। जो ले रहे हैं। निकाल, दे निकाल। देब, दे देब काका, तू जिंदा है यार का? अरे तुमका मुर्दा घोषित कर दे रहा का? यही घोषित करे रहा। साला ई का यार, ई यार, ई यार, ई अंधा माइरा। मार साले को। तो तू कर देबे हो पैसवा? दे दे भाई, पैसा दे दे यार, राम कृपाले। चला आवा, चला आवा, जाए। चला। नौटंकी करत रहा। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा। क्या हुआ? का भाई, तू तो कहा कि राम कृपाले मर गए। मैं राम कृपाले मर नहीं, राम कृपाले को कहा कि घर गए वो। अच्छा, हमका सुनान कि राम कृपाले मर गए। अरे राम हो, बड़ा फाटत है। क्या फट रहा है? पिछवाड़े के चड्ढी। मैं क्या करूं? अरे अब के मर गवा? जाओ यहाँ से।